मैं मिलके फिर आ रहा हूँ फिर। ठीक है, जैसा भी हो, पकड़ाओ, कौन मेरे बाप का है? हाँ। ठीक, ठीक। ए, तू लइका आओ, देर काहे किहा हो भाई? लइका, जल्दी लइका। अरे भैया चिंगी, हाँ? अरे तू तो पहलवान बन गयो, कहत हौ मने जंगल पार करवाई देबे, नहीं भेड़िया का आतंक है जानत हौ? अरे यार, जानी तो हम सब है, लेकिन वर्दी के इज्जत रखे के पड़त है ना। अब गाँव वालन के सामने कह दी कि भैया हमहूँ डराई थे, तब कौन इज्जत रह जाई? अब साहेब भी बगलिन खड़ा रहे, का कह दी कि डराई थे? नहीं, नहीं, बात तो तू सही कहो, लेकिन भैया हम जंगल में इन्हें लइ ना जाए पाई। अरे यार, अंदर से तो हमरो बहुत फटी पड़ी है भाई, भेड़िया हो यार, एक पंजा मारी चीर फाड़ के बाहर कइ दी। का करा जाए? का करा जाए? हम तो भैया बहुत डर लागत है, जा ना पाइबे हम यार। चलो कुछ जुगाड़ लगाई थे, जुगाड़ लगाओ कुछ भैया। साहेब, मने जंगल में बचाई लेबो भेड़िया से हमें लोग का? अरे यार, भेड़िया तो बहुत छोटी चीज है, एक बार बाघ भी सामने आ गया ना तो वो भी हमारे सामने 1 मिनट टिक नहीं पाएगा। ए, साहेब, तो चलो आगे, आगे उठाओ, उठाओ, चलो साहेब आगे, आगे। चले कहाँ, मतलब चले कहाँ? हम यहीं गाँव में रहेंगे ना, गाँव वाले के बचाई? एक आदमी के चक्कर में पूरे गाँव का छोड़ दिया जाए इसे मरे खत्ती? साहेब, तब मरक मौके पे है, तब मने गाँव वालन का देखबा, नहीं, नहीं। हमें देखबा। अरे तुम समझे नहीं भाई। इनको आप लोग देखो ना, पूरे गाँव वालों को कौन देखेगा भाई? हाँ। अरे जंगल का रास्ता है साहब, चले भैया, हथियार भी ले नहीं, मान लीजिए कि आप लोग चले गए इनको दवाई करवाने और भेड़िया गाँव में आ गया, तब कौन बचाएगा? नहीं, जाने की बात नहीं है भाई, गाँव में छोटे छोटे बच्चे भी बहुत है ना। देखो, हम लोग चलते हैं, लेकिन गाँव वालों को देखना है। हाँ। मुरारी, हाँ भैया। बहुत अच्छा बचे हैं भाई हम लोग। बहुत सही करो भैया, नहीं तो कहूँ खाए ले तो बाल बच्चे रहे अपने उपास। हाँ, बात तो सही। चलो ठीक है, कहीं पे बैठो और पानी धानी का व्यवस्था करवाओ भाई। एक बात है भाई, हमरे बहुत डर लागत है भेड़िया ओड़िया सुन के। काम में नहीं आएगा, आओ। आओ, आओ। हाँ भैया। चारों तरफ देखते चलो भाई, कभी भी हमला हो सकता है। हाँ, सब गाँव वाले भैया देखते चलो बाबू। पीछे वाले कहीं देखो, आगे से चलो तो अच्छा देखा। चले। हाँ। इधर आ, इधर आ, इधर आ। ए, नहीं, बंदर होय, बंदर होय। हाँ, चलो। देखो, बाहर देखो। हाँ, हाँ, देख, चलो, चौक लगाओ। हाँ। देख लो, देख लो, चलो, कुछ होय, कुछ होय। हाँ? बांधो, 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 बांधो। आओ। हाँ भैया। तो सब देखे चलो भाई, नहीं तो कोनो बात ना बनी तो बहुत अरे ना, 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 टेंशन ना ले, शिकारी हमसे बड़ा कोई ना है गाँव में यार। ए भैया, ए, जल्दी, जल्दी चला हो। हाँ। चारों तरफ देखा करो। अरे बाबा का गोहरावो करो, देखो भैया, तबीयत बोलत नहीं तो महीने से यार। ठीक है? ए, तू इधर रास्ता देखो यार। हाँ। ठीक है, वो एक देखो, पेड़े उड़े बैठा हो तो कूद करो ऊपर। नहीं, मार दे तुरंते भाई। देखो बाबा कहाँ रखा? तब तक हम कांस्टेबल के व्यवस्था करवाई। ठीक है बाबू साहब। ठीक है, नमस्ते बाबू साहब। नमस्कार, नमस्कार भैया। अब का कीन जाए? ए, अब चलो। ऐसा है भैया, सब इकट्ठे बनावो खाओ पूरा गाँव वाली। हाँ, सही बात है। नहीं तो बड़ी दिक्कत हो जाई। अब रात कोई ना निकले, आग जलाए के मसाल लेके निकले, रात निकले तो। हाँ। अच्छा निकले, लेकिन मसाल जला कर। चलो, चला जाए। चलो हो, हम लोग घेरी के जाने मिलिन जाए, हमारे तो हाथ चला जाए। ए भैया किशोरी लाल। हाँ भैया। अरे अचानक इन्हें पता नहीं का होइगा, इनका कब तक मुँह ऐसे तकबो। अरे कौनो डॉक्टर वाक्टर का बुलाओ, फोन फान करो भैया, हम इनका इलाज कराओ। लगाओ, जो अपने गाँव में आवत रहे डॉक्टर साहब, उनके लगे फोन लगाओ। लगाओ आप। मिलाई था यार, कोई सुनते नहीं है। हाँ, इनका तबीयत बिगड़त जात है। रातिन से परा है खटिया पर मने। हाँ डॉक्टर साहब नमस्ते। हाँ किशोरी बोली थे। आय, अरे आवे रहा दवाई करे डॉक्टर साहब, बाबा के तबीयत बहुत खराब होइगा रहा। मजीदापुर गाँव बताओ यार। हाँ? हाँ? का थो भेड़िया का आतंक बहुत है, ना आए पइबे? हाँ? अरे नाही डॉक्टर साहब, मर जइहैं, बहुत दिक्कत होइगा भाई, खाना पानी होइगा, छोड़े हैं 2 रोज से। हाँ? ठीक है। का भा भैया? अरे, जवाब दे दिहिन। जवाब दे दिहिन? कहीं ऐसा है भैया, जंगल में आतंक बहुत होइगा है भेड़िया के, हुआँ लाए पाओ तो भैया इलाज करबे, नहीं तो ना कर पाई। ए, तब हुआँ कौन में लेके चला जाई मने, ई बताओ। हाँ? अरे भेड़िया के इतना आतंक फैला है, चार जने लेके चला जाए, अब इन्हें कोनो में टेकौते, आए जाए अचानक हमला कर दे तो जान सबके चली जाई। हाँ, हाँ, भैया, लाई ना जाए मिली। हाँ? तब का मने लाई ना जा मिली, तब का मार ज्यादा भी नहीं घर में भैया। अरे कौनो तो जुगाड़ लगावे तो भैया, पड़ी। कुछ जुगाड़ लगाओ और का बताइए, अब हमरे दिमाग से तो कुछ नहीं होता, सरकार अब अभी कोई नहीं आवा दिखाई पड़ा। अरे तो ठीक है। ए, लगे साहेब का नंबर रह क्या, का देन ना भैया? ए किशोरी, नंबर तो तू धरे रहो साहेब के लगे, फोन करो। ओहो। ए, ए, आ गए, हाँ, साहेब आ गए। अरे, आओ, आओ दादा, आओ देखे। अरे, नमस्ते साहेब। नमस्ते, नमस्ते। हाँ, नमस्ते। देखो, ऐसा है कि आपके गांव के लिए ये दो चंगू मंगू सिपाही यहाँ पर हमेशा तैनात रहेंगे आप लोगों की सुरक्षा में। ए बाबू साहब, ठीक है, हैं? वह बाबा बहुत बीमार पड़ा है, इन्हें कोनो में ले चले का जंगल के पहले दवाई करवावे। हाँ, बहुत हालत खराब है इनका। डॉक्टर साहब जवाब देते का, सब जंगल में इतना भेड़िया आ गया है, हम अइबे ना करब। अब इन्हें बताओ, कोई में ले चली? देखो, इसमें कोई डरने वाली बात नहीं है। ये दो कांस्टेबल ही हैं, इनको साथ में लो और आप लोग इनको लेके जाओ भाई, इलाज कराओ, इलाज तो बहुत जरूरी है। तो साहेब का करा जाए, तब लेके चला जाए ना? हैं? हाँ, इनको लेके जाओ। हाँ। लेके जाओ, देखो, लाठी डंडा लेके तैनात रहो, भेड़िया कोई शेर नहीं है कि चार छह लोग, 10 लोग रहोगे तो नहीं आक्रमण करेगा। हाँ, हाँ। ठीक है, तो उसमें डरने की बात नहीं, इनको लेके जाओ, इलाज कराओ। किशोरी। हाँ? चलो, पहले लेके चला जाए। ठीक है, तो हम अपन धनुष उठाई लाई। हाँ, धनुष लेके आओ। हाँ। भाला भी ले आयो। ठीक है, ठीक है। हाँ, भाला धनुष सब लेके आओ। ड्यूटी पर तैनात रहना, पूरे गांव की सुरक्षा तुम्हारे हाथ में है, ठीक है? जी सर, जी सर। कुछ होना नहीं चाहिए गांव वालों को। कुछ नहीं होगा सर, हम दोनों लोग रहेंगे इन लोग के साथ में ना। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ठीक है, तो मैं तब तक देखता हूँ, भेड़िया को पकड़ने का इंतजाम करवाता हूँ। वन विभाग के जो इंस्पेक्टर साहब हैं, उनसे मेरी मुलाकात। हाँ, हाँ, साहब, हाँ। ठीक है, मीटिंग है अभी। ए, किशोरी लाल, हमें कुछ शंका लागत है यार। हाँ? अरे दादा। बीचों बीच में हो इस समय। ए, इधर, इधर, इधर। हैं? ए, अबे, अबे, ए, जल्दी निकलो, जल्दी निकलो, निकलो, आएगा, घेरा है। ए, निकलो, निकलो जल्दी। ए, अबे, ए, जल्दी, जल्दी। अरे भाई, हाँ भाई, डर नाहीं लागत है तोहरे यार? डर तो बहुत लागत है भाई, का करी, अब नौकरी के सवाल ना हो तो कसम से भाग जाई छोड़ के। अरे साहेब, ये भेड़िया का आतंक फैला तो लोग का डर नाहीं लागत है? अरे भेड़िया से डरना? भेड़िया से कोई डरना ही नहीं है। हमारे मुरारी भाई है ना, चार भेड़िया अगर साथ में आ जाए तो चारों को ढेर कर देंगे, चीर देंगे, फाड़ देंगे भाई। अरे गाँव में इतना छगड़ी उठाए ले गया है, हमारी एक छगड़ी खुदा उठाए ले गया है, मनई पकड़ लिहिन ही। भेड़िया वेड़िया हमारे सामने टिक ही नहीं पाएगा। हाँ। हम सीधा बाघ से लड़ते हैं ना भाई। हाँ। वो भेड़िया। अरे मुरारी, अरे मुरारी, बचा लो। साहब, समस्या बहुत ज्यादा बढ़ गया है। काल अपने बाबा के जंगल में दवाई करावे लिहा जात रहन, अचानक भेड़िया हमला कर दी थी। जान ले, अतना जने रहन तो कौनो मेर हमार लोगन के जान बच गा, नहीं तो एक न एक जन का काल उ मारिन डारत। अभी बताओ साहब, कब तक यह गाँव में परा खौफ के जिंदगी हम लोग जिया जाई? कौनो न कौनो तो समस्या के निवारण होबे करी, तो ओकर निवारण निकालो साहब। देखो, समस्या का निवारण तो है ही है। सब पूरे गाँव वाले चलो हमरे साथ मा और जंगल मा ढूंढ के और भेड़िया का पकड़ लीन जाए। जाल वाल सब हम ले आए हैं, लेकिन वहाँ बस एक समस्या और है कि कोई का आपन एक जानवर देख परी, बकरी मान लो, देख परी, ओका चारा बनावे के लिए, ओका बांध दीन जाए जंगल के बीच मा। भेड़िया जैसे ओका पकड़े आई, बस हम लोग जाल डाल के दबोच लीन जाए भेड़िया का। तो अब बताओ, के आपन जानवर देत हो? आय, साहब देखो, हम तो पाले हन बरद, कल्लू के छगड़ी ही नहीं से लइ लो। ना, ना साहब, हम भैया अपन छगड़ी ना दे पाइब, यक्के ठो ससुरारी में पावा है, और देख होए तो किशोरी दे, इनके 10-12 छगड़ी ही। हाँ, सही बात। नहीं, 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 छगड़ी ही। अरे नहीं यार, रुको। आय? भैया, छगड़ी के मालिक हम नहीं हन। आय? छगड़ी के मालिक ही हमार मेहरारू, हाँ। वही चरावत खवावत है भैया, हम कौन में दे दी? हम ना दे पाए भैया, छगड़ी हमसे नहीं है, हमें यक्को छगड़ी नहीं है। तब मरो, मरो पूरा गाँव भर, तब का भेड़िया नोच नोच। देखो, देखो, कौन बार कुछ कुनकुनात है। वो मिली। चिंता ना करो, हाथ में बंदूक है। आगन मिली, आगन मिली, आओ। हाँ? खाली आवत जाओ, आवत जाओ, जंगल के बीच में पहुंचो। किशोरी भैया, भाग्यो ना बस। अरे नाही, मार दे तुरंत यार, हमें शिकारी तू कम समझत हो यार। यहाँ की मारो कट, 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 कट भाई। आओ। आओ। बस, यहीं लगाए दो। हाँ? जाल यहीं लगाए दो। रंगीला का किधर लेगा रहा? हाँ? रंगीला का। यही, यही होता है। यही अड्डा हुआ हमें। ठीक है, ठीक। तो इधर जरूर भेड़िया आई। भड़कीला, हाँ। यहीं खड़ा रहो। बिल्कुल। सुनो, हमारा बस और यहाँ रहो। जाल का, सुनो, जाल का पेड़ के झाड़ी के पीछे चुपके से लिहा बैठा रहो। ठीक। जैसे भेड़िया इनके ऊपर कूदी, ठीक। वैसे जाल लेके ऐसे सीधा, ठीक, ठीक, फंसा लो, ठीक है? ठीक। चलो, पीछे जाओ। झाड़ी के पीछे जाओ। भाग जाओ। एक तुरंत पीछे जाओ, पीछे जाओ, पीछे जाओ, पीछे जाओ, पीछे जाओ, पीछे जाओ, पीछे जाओ। पीछे जाओ। सुनो, बाकी लोग हटो। सुनो, बाकी लोग, कुछ लोग इधर बैठ जाओ और कुछ लोग इधर बैठ जाओ। चलो, चलो। हाँ, जितना तीर वाले भैया बिल्कुल अपने पोजीशन पर रहे हो। भैया, आओ पीछे, इधर जाओ, इधर जाओ, इधर जाओ कि दिखाई ना कि कहाँ बैठा। हाँ, उधर जाओ, उधर जाओ। यही ठिन बगलन मारा हो, जोर से तीर चलाई दिखाओ। हाँ, हाँ। हाँ, वही ठिन जाओ। चलो, ऐसा है, अब हम ये पेड़ के पास हम साहब, हम यहीं रही। हाँ, वही बीच में रहो। और जैसे अगर आई और तुम्हें देखब कि मान लो पकड़े थे तो तुरंत हम गोली मार देब, ठीक है? ठीक, ठीक। ठीक। खाई कोई कुछ देख जब तैयार रही नहीं हो। अब हमरे पास बरद है यार, नहीं तो दे देते तुरंत है। चलो अच्छा, कौनो बात ना है, तू लोग ना देबो तो इतना बड़ा गाँव है, कोई के पास तो होई बकरी, तो ऐसे ले लो, एक ठो बच्चा ही मिल जाए तबो काम हो जाई। सब लोग सर झुकाए लो, एके मतलब कोई नहीं दे वाले हो, हैं? अतना बड़ा गाँव मा कोई एक आदमी ना हो जो एक बकरी के बच्चा दे देओ। अगर कोई देबो ना तो कैसे भेड़िया पकड़ा जाई? का हो गाँव वाले, आदमी के जान से ज्यादा कीमती होइ गए एक छगड़ी के बच्चा? साहब देखो, हमरे पास जर जानवर है नहीं, लेकिन गाँव के रक्षा के लिए उनके चारा बनाए के हमहीं खड़ा कइ दियो, और हम तैयार हन, हमार जान चला जाई तब्बो कौनो दिक्कत नहीं है, गाँव वाले रहे सुकून से। ना, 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 रुको, रुको, रुको। एक भेड़िया का पकड़े के लिए एक आदमी के जान हम दांव पा नाहीं लगा सकित है। ये बिल्कुल अनुचित है, ये काम ना होइ पाई। भाई देखो, बकरी के एक इंतजाम कर लो, अतना गाँव वाले एक बकरी के बच्चा इंतजाम नहीं कर सकत हो, हैं? अरे साहब, हमार लोगन के तो जान दांव पा नाहीं लगाए सकत हो, क्योंकि हमरे लोगन के पास बाल बच्चे हैं, उनके आगे पीछे कोई ना रह जाए, इनके पास के है, इन्हें लगाई दे तो जान। हाँ, हाँ, साहब, हमरे पास कोई नहीं है, ये लोग छगड़ी जियाए रहा है, हमार जान लगाई दो, कौनो दिक्कत नहीं, ये लोग छगड़ी पाले। साहब, गाँव के लिए बलिदान ये हमेशा देता है, एक ठो और दे दे हैं, जाते जाते। हाँ, का होई? नहीं, देखो, ये बहुत अनुचित है, ये गलत है, गलत है। सब सही है साहब, देखो, भेड़िया पकड़ा जाए, नहीं तो गाँव के छोट छोट बाल बच्चन का उठाए लिया जाता है, ये कहूँ सही है? अरे पचवा कांड होइगा भैया, अब तो उठाए जाए तो बड़ी दिक्कत हो जाए, गाँव लहाते लहात देखाई। मतलब कोई बात नहीं, ठीक है, चारा इन्हें बनाए ली थे। जब अतना, जब यह मेर के गाँव वाले हो भैया कि एक आदमी के अपने गाँव के जान के कीमतों का नहीं समझत हो, तो ठीक है, इन्हें हम चारा बनाए ली थे। लेकिन ये बताओ, साथ मा तो चलबो कि वहू के लिए पीछे हो? हैं? ठीक है, बरकीला, तू परेशान ना हो, तुम्हें कुछ ना होए देब। अगर मान लो भेड़िया अगर जाल मा नहीं आए पाए, तो गोली मार दीन जाए, लेकिन तुम्हें कुछ ना होए देब। ठीक है साहब, जान चला जाए तब नहीं चलो, ठीक है, तो सब तैयार हो? सब तैयार हो? ठीक है, चलो। आगे चलो। अरे हम आगे चलब, तू डरात हो, पीछे रहो। आओ, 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 आओ। चलो सब लोग आओ। आओ, आओ, सभे आओ, सभे आओ। चलो सब, चलो। आओ गाँव वाले, आओ।